निकरतिउ घरा में से। का भय अम्मा, का गोहरावत हयू? अरे मोटका, तुहैं याद है कि तू कुछ मनौती माने रहिउ? हाँ अम्मा, हमरे याद है, हम मांगे रहन कि जो हमरे नाती होए तो हम पांच घरे जाए के भीख मंगबे। अरे मोटका, तो तोहरे नतियो होई गए और छठियो आई गवा, तो कहिया मनौतिया पूरा करबो? अरे हमार अम्मा, भल याद देवायो, हम तो भुलाए गए रहन, अब्बे मनौती पूरा कर दीत है। अम्मा, अपने घर से शुरू करीत है। अरे तो जाओ सुपवा ले आओ, तब्बे तो भिखिया मांगे के शुरू करबो। हे भैया बहनी लोग, आप सबका छठ पूजा का हार्दिक शुभकामनाएं। अगर आप सबका ये वीडियो पसंद आए तो वीडियो का लाइक कियो और चैनल का सब्सक्राइब जरूर कियो। छठी माई से मांगी रही एक मनौती, भिखिया मंगबे जरूर, पूजवा करबे जरूर। लियो पतोहिया, जौन हमरे है जौन तुहें दीत है, और छठी मैया ई तोहरे ऊपर आशीर्वाद बनाए रहे। जय हो छठी मैया की। जय हो छठी मैया की। चलित है अम्मा, अब झिनका के घरे। छठी माई से मांगी रही एक मनौती, भिखिया मंगबे जरूर, पूजवा करबे जरूर। बस बस दीदी बस, तू कहो ना कुछ, हम समझ गएन, तू मनौती मांगे रहियो, उहै पूर करे आयु है। अरे वाह झिनका, तू कतना समझदार हयू। जवन तोहरे अटे जुरे झिनका, लाए के दे दियो। रुकी रहो दीदी, लाए के देइत है। लियो दीदी, जौन हमरे रहा लाए के दीत है। जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की। चलित है झिनका अब चमेली के घरे। ठीक है दीदी, जाओ। छठी माई से मांगी रही एक मनौती, भिखिया मंगबे जरूर, पूजवा करबे जरूर। का भय, अबहीं चमेली आई नाई। छठी माई से मांगी रही एक मनौती, भिखिया मंगबे जरूर, पूजवा करबे जरूर। कैसे हो दीदी, बूढ़ा घरा से निकाल दीन का? नाही हो चमेली, एक ठो मनौती माने रहन, उहै पूर करित है। अच्छा, उ नतिया वाला दीदी? हाँ चमेली, उहै। रुकी रहो दीदी, लाई के दीत है। लियो दीदी, जौन हमरे रहा, लाई के दीत है। जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की। चलो चमेली, तू घाटे पर पहुँचाओ, दुई घरे और मांग के हमहू पहुँचित है घाटे पर। काच ही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। होई ना बालम जी कहरिया, बहंगी घाटे पहुँचाए, बहंगी घाटे पहुँचाए। बाट जे पूछेला बटोहिया, बहंगी केकरा के जाए, बहंगी केकरा के जाए। तू तउ आन्हर हवे रे बटोहिया, बहंगी छठ माई के जाए, बहंगी छठ मैया के जाए। उहवै जे बारी छठी मैया, बहंगी उनका के जाए, बहंगी उनका के जाए। अरे वाह रे हमार कोयल, छठी माई के कितना बढ़िया गीत गायो है, मजा आइ गे सुनि के। अरे जब सुन के इतना मजा आए तो तुहू कुछ सुनाई दियो। ठीक है मोटका, हम तोहरे सबका ई बताइत है कि छठी माई के ई पूजा काहे कीन जात है। वैसे तो एकर कथा किस्सा बहुत सारे हैं, अलग अलग हैं, लेकिन दुई किस्सा बहुत प्रचलित है, जेमहन से एक ई प्रकार से है। छठी मैया ब्रह्मा जी के पुत्री, स्कंद कुमार कार्तिकेय के पत्नी और सूर्य भगवान के बहिन हुए। बहुत समय पहिले के बात है, एक बार सूर्य देव जी तेजहीन होइ गए रहे। वह आपन तेज पावे के लिए ब्रह्मा जी के स्तुति कइके उन्हें प्रसन्न किहिन। ब्रह्मा जी प्रकट होइके उन्हें कहिन, प्रकृति के मूल अंश से कार्तिक मास के शुक्ल पक्ष के छठे तिथि के दिने वह देवसेना यानी कि छठी मैया का प्रकट किहिन है। वह दिन तू छठी मैया के महापर्व के व्रत करो, वही आपका आपके तेज लौटाए सकत हिन। ई सुनि के सूर्य देव जी छठी मैया के 4 दिन के महाव्रत कई के उन्हें प्रसन्न किहिन, जैसे छठी मैया उन्हें उनके तेज वापिस किहिन। तब्बे से सब जने छठ के ई 4 दिन के महाव्रत करेक आरंभ किहिन है। बोलो छठी मैया की जय। जोड़े जोड़े फलवा सूरज देव घटवा पे तिवई चढ़ावेले हो, जल बीच खड़ा होई दर्शन ला असरा लगावेले हो, जल बीच खड़ा होई दर्शन ला असरा लगावेले हो। शीतली बयरिया, शीतल दूजे पनिया, कब देव देवता तू आके दर्शनिया। शीतली बयरिया, शीतल दूजे पनिया, कब देव देवता तू आके दर्शनिया। जोड़े जोड़े सुपवा आदित देव घटवा पे तिवई चढ़ावेले हो, जल बीच खड़ा होई दर्शन ला असरा लगावेले हो, जल बीच खड़ा होई दर्शन ला असरा लगावेले हो। बोलो छठी मैया की जय।